तोर दिहला बिछौना टार के। ई फिल्म का नाम है दुल्हा गंगा पार के। का हो सखी, कहिया का आइल हऊ? बड़ा गाना वाना गावत हऊ। हाँ हो, गाना गावत हई। ये सुनले रहे है, कुल लइकवा गावन लन, त हमरो सुधिया आइ गइल है, सोचे है तनी गाई देखी जमाला गनवा। हमहूँ शुरुआत कर देनी है। कैसन बड़ी सुखाइल हऊ हो? हम अकेला ही ना, बूढ़ा हमार बहुत काम करवावनी। कैसन बूढ़ा हईन सखी तोहार कि काम करवावनी, ना करनी का अपने? बूढ़ा जरा थोड़ा मोटी है ना, कह ना पौती काम। बूढ़ा मोट हईन तो उनसे काम करवावल करा, तब न मोटैया पची। बूढ़ा बियाह से पहिले बहुत काम करत रहनी, अब बियाह हो गल तो एको काम ना करनी। काहे बहिनी, काम ना करतीन तो हईं से करवावनी काहे? कहतू नाई कि हम इतना कमजोर होइ गल हई, तनी तहूँ लोगन हाथ बटा देवल करा, हाँ? हाथ ना बटौती? कहानी कमजोर हई, हाउ तो खाना पीना खइले जाल करा, काकर ना खइती? कैसन ननद हईन बहिनी के हाथ ना बटौती? हमार ननद हईन बहिनी, हम ना कहब खाली 1 घंटा के मोबाइल देब, इतनी शौक के काम करिहन ना कि हमके कुछ करही भी ना होला। हमार तो कुल अपने अपने से मोबाइल ले ले बाई लोगन जने, अपने अपने चलावनी। मोबाइल के जरूरत तो रहत नहीं तो काम कहाँ से करिहन? मोबाइल के जरूरत रहत तो काम करती। तब्बो तोरे बुढ़िया के तो चाही बहिनी कि हमार पतोहिया करत करत दुबरा जात है, चार पचपन जने हऊ तई हथवा बटा देवल करा। सुनती ना का बहिनी? कहो सखी, तोर फलाने कहाँ रहन? यही घरवा 6 महीना से रहना। कहो, कौनो कंपनी में मैनेजर रहना, हम सुनले रहली। उ तो 6 महीना से घर ही हुआ, नादे भट्ठा पर जाने, ट्रैक्टर चलावन, ईटा ढोवन। कहो, घामे घामे ईटा ढोवन, सच्चो कहत हऊ सखी? हाँ, देखबू तो शादी से पहिले कितना नीक रहना, अब देखबू तो जैसे घामे घामे भूजल मूस हो गल। तोहरे जने कहाँ रहना? हमरे जने तो लेबराना करन, लेबराना करन, जब बंद रहला लेबराना काम, तो मछरी मारन, मछरी, बहुत मछरी बनावत बनावत जीव उबिया जाला, हगा मुता लगाला सब खात खात, इतना मछरी खियावना मार के। बतावा, इतना जोर तोलवन खाला कि हमरे के सरवा आँखी देखा के नहीं मिलेला। नाही बहिनी, ये तो कह कह दैया मरना, दू दैया बाऊ आई ना तो ले गई ना। हमने खाए खाए एकदम उबिया जाइला। अब सुबेरे का संझा, सुबेरे का संझा तो पेट बिगड़बा न करी का? सब हगी मुगी नहीं। जैसे जीव उबिया जाला बहिनी, सोचिला कि जैतन कमवा पर लेबरनवा करा तो ठीक रहत। हमार बूढ़ा ना बतावत है, तीन चार ठे कुंडा में ताग रखले रहनी बहिनी। जब हमार तनी से सांस जइबा न करी तो मछरिया मर न जइहन। गईनी सुबेरे पानी बदला ना, मर गईनी मछरिया। पानी बदल के का ऐसे कुंडा ऐसे ढरकौनी ना, तो पियर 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 इतना मछरी उतरा गईनी। हम कहली तौले कौन फायदा है, तन्नी से सांस ना जात ह। तब चला। तन्नी से हमार सांस ना जात रहल, त मछरिया मर न जइहन बहिनी। चला बहिनी, घरे अब अनियार हो गल, देखा तो हमार बच्ची रोवत है कब्बा से। का बहिनी? मम्मी आओ, मम्मी आओ।